का रे करेठवा, आज सबेरे से कै गाँव माँगे, कै घरे गए, एक्कौ घरे एक्कौ दाना मिला नहीं। अहा सारे करेठा, हमका लागत तू पनौतिया है। साले, बार बार हमका करेठा ना कहा, ठीक है? बार बार करेठा कहबे ठीक ना है। जौन खानदान के तू है, वही खानदान का मैं हूँ। तू साले हमका पनौती जिन कहा आज के बाद, जान ल्या, ठीक ना पड़े, नहीं तो ये डंडा डाय दी। तू डंडवा डाय देबा तो हमहू डंडवा डाय दिए। आवा, डावा, आवा, डावा। डाई, डाई, डाई। हम ना जानते हैं साले, तू तेरा खिंचाइन करबे पनौतिया। ऐसा करा, झगड़ा लड़ाई बंद करा, चला उधर यार दो एक घर माँगा जाए, नहीं तो का हुरब्या। सही कहा था। चला, चली। चला। काका, कुछ गनवा सुना रे। गनवा सुनबे रे बेटौना? हाँ, बढ़िया गाना तो ले सुना। सुन। कटही कुकुर मर कहिया गाय, तोहरे दुअरवा केहू ना जाय। हरि गंगा राम करे तोर नाती होय, नाम करावै मोतीलाल। हरि गंगा। चला जाए, माँगा जाए, गाना बहुत है। हाँ, चला, चला। नहीं तो खाए का होय, ठीक है? चला। चला, चली। तोहरे दुआरिया आया एको भिखरिया, हे माई चुटकी भर दई दा पिसान, हे बहिनी चुटकी भर दई दा पिसान, भुखिया से निकरल परान हो, हे बहिनी चुटकी भर दई दा पिसान। बहिनी बनी रहा दई द्या मलकिन, कुछ बहुत भूख लाग गया मलकिन। अरे बाबू के वहाँ घरा में। ये सुना नहीं करी है, काका रुका। हे काकी दई दे तू भिखिया, हे काकी, हे काकी भिखिया तू दई दे, हे काकी। साले, कल भर खलबल मचाए यहाँ, अबहीं जवन दुई दाना मिलवइयो हो, एक लोग न मिले। हाँ। हाँ। चला ठीक है। मारे खड़ा खड़बड़ावा जिन। कवन है भगवती गाड़े खड़बड़ावता, सोवे नहीं पावत है। करवा करवा मचाए यहाँ। अरे मलकिन कुछ दई द्या मलकिन, चार दिन होइया है खाए मलकिन, पेटवा बहुत एकदम खाए बिना परेशान है मलकिन। ये मंगता पहुँचा रहत हैं, काटे मारे धरे ही, रोज मंगता बन बन पहुँचा रहेंगे, भगवती गाड़े से सोवे नहीं पावत ही। ल्या, इतना मोट टाँठ है, इनका भगवती गाड़न के भीखिन माँगे के चाही, ल्या। अरे ल्या। काकी, का करी, जब हमारा काका सार भीख मंगा है, इतना बड़ा है, तो उनके साथे हमहू को माँगे ही पड़ता है। अरे का तो कमात जाते हैं, इतना भीख माँगत हा, पेट चलावत हा तू, का करी? ई सार काका हमारे बहुत बेकार है, ई अपने तो मंगते हैं, हमहू से भीख मंगवावत है। चला, तोहार परम्परी है तो माँगा। हे मलकिन, हमहू के दई दिया। का दे भगवती गाड़ू तोहका? अरे भिखिया हुआ मलकिन। चला जा भगवती गाड़ू, एक जने के दिन तू जने जने भीख माँगे निकरा हा, हमरे न मर न मनसेधू आए के इहाँ दता रहत है रोज। अच्छा जात ही मलकिन। हाँ, जा भगा इहाँ से, नहीं भाई मारा 20 डंडा, भाग जा, जा बे इहाँ से। जो ला देखा देखा इहाँ भीखिन माँगत ही रोज। करे, जेकरे दुआरे माँगे जाइत है, तो हमार बुराइया का करत रहत है? का करी काका, बुराइया न करी तो भिखिया कहाँ से मिले? हाँ, ये सही कहा था। हाँ। अच्छा, ऐसा कर, चुप रहो, वह दूसर घर आई के बाद चला। चली। ओढ़ के रजइया राजा चुम्मा लैला, तनिक तू हमका देखा, तनिक हम तोहका देखी। कौनो देखात नाही यहाँ, अकेले हम जौन आटे हियाँ ही, जौन आटे, और कौनो अबे हमरे लगे देखाने नाही। ओ काका बाट्या, अरे मलकिन बाटू हो। अरे तोका देखात ना है, ताला लागा है, चला सरियो में होए सार। हुआ बाटे? हाँ। चला आवा, चली भैया। है तो क्या हुआ दिल वाली है, तू काली है तो क्या हुआ दिल वाली है, हम तो तेरे तेरे चाहने वाली है, तू काली है तो क्या हुआ दिल वाली है। कहो काका, हम तो यार तोहरे दुअरवा गए रहे हैं। का करे? भीख ही माँगे यार, चार दिन से खाए होइया। दुअरवा तो केहू हइये नहीं है, तो भीख हुआँ के दे? तो हियाँ का करता है, बोकरिया के सथवा? का करी, जो ना, यही बोकरिया के साथे हम आपन टाइम पास करत ही, केहू है नहीं तो अकेले यही के साथे टाइम पास करत रही था। कहो बेटवा। हाँ। ई बुढ़ौना जौन है, ई बोकरिया के सथवा का करता है? एके बुढ़ीवा नहीं बा का, जौन पकड़ के एक साथ समय पास करता है? चुप रहा काका, ई सब गलत बात हमसे जिन करा करा। अच्छा ठीक है बेटवा, अब ना कहबे ई तरह। का रे, तोहन दुनो कावा काना भूसी कहे आए? भीख लेवइया है कि लात लेवइया है? नाही काका, ई तो हम दुइ जने मजाक करत रहे आपस में। अरे काका, चलते हमका दुइ जने के भिखिया दे देते, जाए दूसर दुआर देखी, समय ना है हमरे दुइ जने के पास काका। ठीक है, चल अब भिखिया हम दे देब, लेकिन पहले कुछ गाना उना हमका सुनाए दे, त हम भिखिया दे देई चल के ही। हाँ काका, गाना सुनाओ चलते ही, लेकिन थोड़ के हमका चना दे दे, अच्छा? ठीक है, हम चना दे देबे, और कौनो गाना ऐसा सुनाए दे कि आज हमार जियरा गदगद हो जाए। चलो ठीक है काका, हम गाना सुनाओ चलते ही, आए? हाँ, हाँ, ठीक है, सुनावा। बुढ़िया मलाई खाए, बुढ़वा खाए लापसी। केहू से न कम बा पतोहिया पिए पेपसी। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लापसी। केहू से न कम बा पतोहिया पिए पेपसी। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लापसी। ए हो, बोकरी छोड़ा, लेके लंपट हुआ। ई का करता हो तू, सबे भीख मांगे आए रहे। कुछ करत ना है ना। बोकरी। जौन करता ही से खा रहा है, चुम्मा। चलो, ले चलो। अब ऐसे खड़ा रहे, हिले डोले जिन। ठीक है? ठीक है। हाँ, ऐसे खड़ा रहे, चुप मार के। आजकल के भिखारिन के कौनो भरोसा नाहीं है। भीख मांगे आ रहन, बोकड़िन हमार जौना चुरा लइ गएन, पिस्टल देखाई के। अरे मोरे रमवा हो, हम का करी, आजकल के भिखारिन चोर रहन निकरा, भीख दे लायक नाहीं है। अरे मोरे माई हो।